पैसा दे हमार, पैसा दे, पैसा दे। देखी बेटौना खाना वाना बनाए कि नहीं? बोला रहे कि पानी लेके आए भैया, आवा नहीं, 11 बज गए, बतावा। अरे राम हो, ये देखा ससुरा सोवता है, हैं? सोवता है यहाँ आके, हैं? सोवता, खाना वाना नहीं बनाओगा इनका? खाना बनाया, हाँ? अरे बाबू। हाँ। खाना बनाया? हम तो सोचे सपन देखत है, गिर गए हमार। सपन देखत है, सोवता है, खाना नहीं बना पावता। जा उठ, उठ खाना बना, चल, चल खाना बना। ये बाबू। चल खाना बना। गर्मी बहुत है भैया। ई सरवा हियाँ चेजा भाई सोवता है और खाना वाना नहीं बनाओ रहा। निकाल नहीं सर, खाना बनाइस कि नहीं बनाइस, का करत रहन? हमें लगा मोबाइले देखत रहन होई। सोवता मोबाइल देखे के बाद है। ये तो नींद मत बता रहे का है? बाबू। हाँ। कने कैसे जो ना है, अखिया मुंद मुंद जाती है। अखिया मुंद मुंद जाती। अरे दिन भर, रात भर जगबा, दिन भर घूमबा, सोबा। का भा खनवा का? ओ। हाँ। सब कुछ जुहा ले ही। हाँ। लेकिन मसाला नहीं ना। मसाला नहीं ना? हाँ बाबू। ठीक है, ले पैसा ले, 2 रुपया, गरम मसाला लेके, अगर एके अलावा और कौन मसाला लेके आए, तेका बहुत मारब। बाबू। एक काम सही से नहीं करती। बाबू, 1 रुपया ले जाई, टॉफी खा ले बाबू, इतनी दूर जाती। दे बाबू, 1 रुपया दे दे बाबू। जल्दी भाग, जल्दी भाग, लेके जा, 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 भाग। ठीक है। बाबू, पहले रुपया होते जाते, जाते कैसे लेबे मसाला? 1 रुपया मसाला लेबे, 1 रुपया टॉफी खा ले। का बताई यार, ढेर देरी होइ गई, एको बोहनी ना आए भाई। देखा कोनो आई जाते, ठिकाई जाते, कुछ 10-5 रुपया नहीं लागत, अब आज एको पैसा ना कमाए मिले। 1 रुपया के टॉफी लेब, 1 रुपया के टॉफी लेब, 1 रुपया के मसाला लेब। ए दादा, ए दादा। हाँ बच्ची। अरे हम बच्ची ना, हम भैया ही। तू भैया आया? सोत रहे का दादा? का करी यार, अरे। नींद लाग जात है, बतावा। ऐसे क्या हुआ, कुछ चुरा ले, का करबा? अरे ऐसे कैसे चुरा ले? दादा हो। हाँ। गरम मसाला दे दिया, मैं बाबू कहे आए। गरम मसाला लेबा? हाँ। कहीं? दू ठी दे दिया। ला। पहले पैसा धर के दे। अरे यार। दादा, वो गलती से गिर गया, दादा, धर दे। मार दी तमाचा भाई। अच्छा, मसाला दिया, दादा, जल्दी जाइए, हम रुका रहा, पहले सामान धइ ले तो देबे। मसाला दिया। रुक जा, गिरा जा, आपकी छोया में दूरी रहा। दूरी है, दादा। ला। No, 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 no. ई का बा रे? दादा, हमको गरम मसाला चाहिए। हाँ, तो गरम मसाले दे ही। ले, अच्छा, एका देख। ई मसाला बाबू, वहाँ करें गरम मसाला आया। ई गरम है ये नहीं ना, कहता हूँ से। चीर के देखी का, गरम अंदरो भरा होबे करे, हाँ। No, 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 no. ई सरवा का चेक करता है, कबो गलवा में लगावत है, कबो कहूँ लगावत है, वाह, दादा हो। है। हाँ। हम ही मसाला, दूसरा मसाला दिया। बाबू, मैं गरम मसाला मंगा रहे हैं, तू ठंडा ठंडा मसाला देता है। सार पगले यह लागत है, ले। यो गरम नहीं ना, का बताई बाबू, मैं कहीं गरम मसाला लेके आया, गुस्सा लागे रे भाई। तो सार खाए के कर। दादा। हाँ। हम ही मसाला वसाला हम ना लेके जाला। साले नहीं के पैसवा दई के जा, जाए मसलवा लिया जाए नहीं। पैसा दे, पैसा देबी ना? दादा, हम ना देब पैसा। कैसे ना देबी? हम पैसा दे भाई। कैसे ना देबी? हैं? बाबू, मैं कहे गरम मसाला, तू ठंडा पैसा दे मार, पैसा दे, पैसा दे। सामान न दिया, पैसा पहले दे दी। सामान नहीं, सारे दुई पुड़िया मसाला खराब कर दे। हाँ। दादा। हाँ। ई जो ना मसलवा कहाँ गरम है बाबू, मैं कहीं गरम मसाला लाए को तो गरमाते नहीं ना। मसलवा गरम ना ना, तुम्हार पैसा दिया, जा अपने बाबू से पूछा। पैसा दे मार। तो हम का लेके जाबे? आपन मूड़ी लेके जा। हाँ, ना पैसा दे मार। भाग यहाँ से। पता नहीं कहाँ बकलोल लड़के आई जाते। ए दादा, मैं पैसो ले लिया, मसाला ना ना गरम ये का। भाग जा सार, नहीं के दुई पैकेट के मसाला खराब कर दे। भाग यहाँ से। बाबू को तो नहीं जाएंगे। हाँ, जा, जा, भाग। पता नहीं कहाँ सारे कलजुगा लड़के बकलोल पैदा हो गया है। बतावा, मसाला फार फार सारे चेक करता है कि गरम मसाला है कि ठंडा मसाला है। अरे, का रे? का रोवत आते? बाबू, हमका दुकान वाले बहुत मारे, हमका पैसा नहीं, मसाला ना दे। का खातिर मारे हैं? का खातिर मारे, बताओ तो। बाबू, मारे। का खातिर मारे हैं? मसाला कहे, गरम मसाला लावे का। हाँ, तो? तो हमका मसाला दे, हमका टोइन टाइन है। हाँ। हमका गरम ना लागो मसाला बाबू। मसाला नहीं लाया। अरे, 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 पैसा लेके आओ, पैसा लेके आओ, पैसा लेके आओ, पैसा लेके आओ, जाके मसाला लेके आओ। पैसा कैसे बाबू, मसाला पैसा ना दिए है वो है। दइए ना कैसे, जा पैसा लेके आओ। तो बताए होते ना, हमका मसाला चाहिए, गरम मसाला ऐसे होता है। गरम मसाला तू जानते ना, इतना बड़ा होइगा, हाँ? इतना बड़ा होइगा, जा लेके। हेलो दोस्तों, नमस्कार। मलमा देहाती कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज़ आप अपने यूट्यूब चैनल मलमा देहाती कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके ज़रूर बताएं हमारी वीडियो आपको कैसी लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, नमस्कार।